खातिन। ला बिटिया, दइ दिया काकी कइहाँ चाह। हले पी ली, हमार बिटिया लाई है बनाए के। हे दीदी, आ चली थी बगिया मइहाँ अम्बिया तूर लाई चले। आज बढ़िया बनावा जाई मुरब्बा, खावा जाई सब जने फिर। चल अम्मा से पूछ लई त चली। अम्मा, तूरी लाई जा बगिया से अम्बिया दूनो जनी। अरे कलूटा रानी, एक तो अइसन अतना घाम होत है, हैं? एक तो अइसन तुम कलूटी है, बगिया जइहा करिया परि जइहा, हाँ। तुम्हार रित्ता नहीं है कौनो, तुम्हार लड़िका तुमका अइसन नहीं पसंद करत, रित्ता तुम्हार तय हुआ थी, अउ तुम्हार शादी बियाह न होई, तुम थोड़ा घर मा रहा करो, क्रीम इरीम लगाई लीन करो। ए काकी, एक बात बताई, अपनी हद मा रहा करो, हाँ। हमारी दीदी, हमारी बहिनी का कुछ जरूरत नहीं ना, बियाह ना होई, बियाह ना होई। ओका कही कही के, कही कही के सब जने जौन परेशान करा करतू। ऐसे कैसे बियाह ना होई हमारी बहिनी के? हैं? हमारी बहिनी का नहीं आवत खाना बनावे का सहूर, पढ़ाई लिखाई का सहूर, सिलाई बुनाई का सहूर, हमसे ज्यादा हर चीज तौ तरीका हमारी दीदी का है। आ तू मंचे बियाहन के पीछे परेशान रहतू। ऐसा काहे ना देखे, बढ़िया लड़का मिली हमारी दीदी खातिन, राजकुमार एकदम। अरे बिटिया, तू तो बुरा मानि गे, तोर तो बियाह दौरत होइ जाई, लेकिन तोर दीदी का बियाह दौरत ना होई, देख ली चाहे। अगर हमारी दीदी के बियाह ना भा तो हमहू बियाह ना करबै। हाँ, दीदी तो परेशान काहे होती? तू कहू के बातन कहिया ध्यान ना दीन कर ज्यादा। चल हियाँ से अम्बिया तूरे। जा बच्ची छोटका, तुमका ई भी तो ना कहे चाहे मैं बिटिया खातिन। अरे हमारी खातिन तो दोनों बराबर ही हैं। मानी तो भले वह बचपने से अपने बाप का परि गए, करिया होई गए, तो ओमा ओइके कौन गलती? अब लड़िका पसंद करें चाहे ना करें, अब ढूंढा जाए तो जाबे करी, बियाह का तय करा जाई। अरे बहिनी, बड़का बुरा न मान्यो, करिया लड़किन खातिन बहुत सारा दहेज दान धरि लिए के चाहते कंठा कई के, तब कहूँ लड़िका ढूंढा, ऐसे रिश्ता ना मिली है। गोरकइवा वाली तुम्हें छोटकी बिटिया के तो दौरत लड़िका कर लिया है बियाह, लेकिन बड़कइवा वाली कहिया करी है ना देखे जल्दी से, या तो दान दहेज के जौन लालची हुई है वही करी है, सब धन ना करी है। चल दीदी चल हियाँ से, हमका फालतू के बकवास नहीं सुने किनका पच्चे। ए बहिनी छोटका, बुरा न मान्यो, तुम्हारी नजर में तुम्हारी रिश्तेदारी में कौनो हुए तो बताओ, दान दहेज जौन मंगिहे दीन जाई ओका बताई। अब बिटिया का हमा कलर यह रंग भगवान बनाई नहीं तो दाने दहेज से ही द्याब तो हइये। बियाहवा तो करे इनका है, जब तक इका ना निपटबे जब तक छोटकी का ना करी पउबे। अब दोनों सयानी है इस साइड। काहे नहीं, काहे नहीं बड़का, देखो अच्छा हम अपनी रिश्तेदारी में लगौबे, लेकिन दान दहेज भाई हचक के दिए के पड़ी तुमका, मुँह मांगी रकम, मुँह मांगी दान दहेज। अरे बच्ची द्याबे तो हइये, काहे नहीं द्याबे, दिए के परी तो द्याबे, लेकिन बियाह तो निपटी जाई। अरे दीदी का सोचा तू है तुम, हैं? आ ना अम्बवा के पेड़ पर चढ़ी के हियाँ टूर टूर बढ़िया पकुआ आम खावा जाए। अरे कुछ नहीं तो टूर ले जौन टूरा खुए अपन जौन है, फिर हुआँ घर मा खावा जाई अम्मा के साथे। अरे दीदी तुमहूँ पेड़े पे चढ़ी के टूर के खाए के पेड़े के बात अलग होत, घर मा खाए के बात अलग। जौन पेड़े में मजा है, जौन हुआँ घर मा थोड़े है, आ ना चढ़ी जा तुमहूँ। अरे नहीं हम ना चढ़बे तो टूर ले अपन। अच्छा ठीक है दीदी, हम टूरी तो एक ठे गौनई सुनाई दे। रातों में जगाया, नींदों को उड़ाया, मेरा दिल भी चुराया है, उस लड़के पे दिल आया है, जिसने मुझे सताया है। अरे वाह दीदी, तुम तो फिल्मी गाना गौतू बढ़िया बढ़िया। वैसे दीदी एक बात बताओ, कौनो लड़का वड़का पसंद आएगा का? तो फालतू कहीं मजाक करत ही। कहीं का फोन आएगा, लियो अम्मा का फोन आएगा। हेलो, अरे बिटिया होरी टूरी भई वो आम अम्बली, तो चली आओ घामे में, यहाँ ज्यादा ना राखा अपनी दीदी कहीं। हाँ चली आओ, नहीं और रंग करिया होई जाए, भाग आओ अब। अच्छा ठीक है अम्मा, आई था। दाली चटनी कहीं आम अम्बिया लिया कच्ची वाली। ठीक है अम्मा, ठीक है। चलो दीदी, अम्मा बोलाई सी। चल अच्छा, चल उतरिया। 4 महीना राजा गर्मी के दिनवा, गर्मी के दिनवा मा टपके पसीनवा, टप टप, हाँ हाँ, टप टप टपकै न द्याबै पसीनवा गोरी, हम बेनिया डोलाई देब हो। चल अब अम्बिया अम्बिया टूर लावा है, अब जाई मुरब्बा बनाई बढ़िया चटकाई के, हथपैया रोटी खाई। अरे कहाँ बच्ची छैल छबीली नंदिया, आज कहाँ से दर्शन दई दिया? बहुत दिन बाद दिखाई परी नैहरिया। का बताई भौजी, बस चली आवा, अउती तुमसे बातचीत करे के रही, हम कहन ला मुलाकात ही करी आई जाए। हमसे बातचीत करे के रही? ऐसा कौन काम परि गा हमारी छैल छबीली ननदिया बकी अपनी पितियौत भौजी से बात करे चली आई। आ बैठा जाए फिर। कहाँ गए तुम्हारे बेटौनू? अरे होई कहूँ तास वास खेलत होई। का बहिनी काम धंधा लेन से लगाई दिए, वही का बियाह शादी का लाग का होई गा, तास पत्ता खेलौतू है। अब का करी बच्ची, कही तो है, अब घर का ख्याल है, नहीं मानत का करे। हाँ भौजी, वह तो हइये, कौन कमी तोहरे कई? हाँ, और का, अब लड़िका है, जे दिन शादी बियाह नहीं बा, खेल खाल लिए नहीं, जहाँ पतोहिया आई जाई, जहाँ जिम्मेदारी में बंधी जाई, तो कहाँ बेटौना बेचारा हमार खेल खाल पाई। अरे बुआ कहिया आइ गई? अबहिन आएन बेटवा टुनटुन, आ बैठा भाई, तुमहिन का पूछते रहेन। पाँय लागी बुआ, फूफा फा ठीक हैं? हाँ, सबका ठीक है बेटवा। अरे बताओ छैल छबीली बहिनी, आज कैसे हमरे घरे पधारी? अरे जा रे बुआ खातिन ती नाश्ता वास्ता ले आ, बाहर से कुछ ले आ, पार्ले जी बिस्कुट विस्कुट ले आ महाराज की दुकान से, दे दे आ। अरे भौजी, नाव बड़ा भारी, दर्शन थोरे, वह हाल तुम्हरो है। पार्ले जी बिस्कुट खिलाई है, हैं? इतना भरा जरा तोहरे है, ती खिलाओ कुछ तो अच्छे ढंग से खवाओ। अच्छा तो जाइत है बुआ, तुम्हरी खातिन हम क्रीम वाले बिस्किट ला आइत है। हाँ, यही के आगे कहाँ सोचिन पइहा। जा बेटवा लाया, अच्छा जा। ताऊ बता बहिनी, जा बेटवा लाया पानी फिर। अब बम्बा सरकारी नले से ताजा ताजा पानी ले इस लोटिया मइहाँ। तो भौजी आएन ना रिश्ता लगवावे तुम्हरे बेटवा के। हमरे गाँव मइहाँ बिटिया है, आ जौन कहिया बहिनी, जौन दहेज में सब कुछ मिली, लेकिन एक बात है। अरे बहिनी, बिटिया कौनो बिटिका हुए, दान दहेज अच्छा मिले। तो ठीक है, हम तो जनते रहेन कि भौजी का हमें दान दहेज चाहिए। दान दहेज में तो चाहे जौन गाड़ी मांगा, कूलर, पंखा, फ्रिज, वॉशिंग मशीन, टीवी, अरस फरस सब कुछ मिली। अरे तो बहिनी का यहाँ चाहबे करी, हमार घर दुआर भरी जाई, लगवाओ जल्दी से, लखाई दियो, भिड़ाई दियो रिश्ता। हाँ, नहीं तो वो बिटिया कहूँ औरे लई जाई तो फिर पता चला दहेज हमार चला जाई हाथ से। दान दहेज मिल जाई तो आराम से बैठ के तो अपन खाबे। हाँ, हमार बेटवा काम धंधा ना करे पड़ी ज्यादा। हले बुआ, पानी पी लियो। अब का बताई, बिस्कुटवा मिलबे नहीं भा क्रीम वाला, पार्ले जी खाली रहा है। अरे तो भैया, वह पार्ले जी ले आऊ तू। अब का करी बुआ, तुम तो मिनहा कर दिया रहा है, तो हम कहन का फालतू में पैसा बर्बाद करी, जब तुमका खाइन पिए का नहीं तब तो नहीं लावा। पी लिया बहिनी छैल छबीली, पानी तो पी लिया। गप, गप, गप। तो का करिहा फिर, काल वाल देखवाई कराई दियो। का बुआ, रिश्ता लगवाए का हमार? हाँ बेटवा टुनटुन, तुम्हार रिश्ता लगवाए है ना। अब बेटवा दहेज में जौन चीज मंगिहे जचिहो सब द्या है। काल चले है, देखवाई कर लिहो बात पता कही। अरे वाह, चल अच्छा ठीक है बुआ, अच्छी बात है, हमारा घर बसी जाए। चला ठीक है भौजी, हमका अब चले दियो फिर, काल ही आए घर में मिले वाए। अरे बिट्टी, खाना वाना खाए ले तू तो जा तू, जाई तरहन मुरब्बा बनावे। अरे भौजी, मुरब्बा रब्बा बनाया बाद में, अब जौन है कि हमका टेम नहीं ना, हरा भैंसी हम दूसरे के माथे छाड़ी के चली आवा, खाली यहाँ संदेश दिए। अरे तो बुआ फोन कर दे तू, फोन पर बताई दे तू, अत्ती सी बात खातिन खर्चा किरावा लगा के आयु। अरे बेटवा, सब बातें फोन पर नहीं होती, समझेउ? अब फोन मान लियो करिन दई तो तब हियाँ सबसे मुलाकात थोड़े होई पौते मइके मइहाँ। ऐसी अम्मा भौजी उनसे मिल ली ना, ऐसी तुम्हारी अम्मा उनसे मिल ली ना है। ठीक है बेटवा टुनटुन, काल लइके अम्मा का चले आए, ठीक है? ठीक है भौजी, पाए लागी। खुश रहा बेटा, बने रहा, नीके रहा। अरे बेटा, बढ़िया रिश्ता है, दान दहेज खूब गजक के मिली, आराम से बैठ के खाए, दिन भर ताश पत्ता खेले। ठीक है अम्मा, हम तो केस मंगबा जौने हमरे कामे आवे, ख्याल है मइहाँ। बेटौना तो बड़ा ग्वार है, देखा प्रसंग करत कि नहीं हमारी बिटिया का। अरे तुम चुपा रहा, दहेज के हैं लालची हमारी भौजी हैं, हमरे मइके की यहीं पितियौत भौजी का हम जानित नहीं इनका स्वभाव, कई लिया है दहेज के चक्कर में, दहेज हचक के दियो नाही ना करियो, अब पूछिहे जरूर। ठीक है, देखो बात पता कही करो। त भौजी यहाँ आ बिटिया जौन खड़ी है, त बेटौना टुनटुन बेटवा यहाँ आ बिटिया, प्रसंग है। ये अम्मा का तनी करिया करिया प्रसंग त हमका किंचव नहीं। अरे तू चुपा रहा, बकवास ना कर फालतू में। अबे देखो हमका बात करे दे, दान दहेज मिली, केस मिली त अपन कई लीन जाई, का करे का? अरे बहिनी जौन है प्रसंग काहे नहीं ना, बस ये हमार मांग जांच पूरा कई दिहो। हाँ हाँ, काहे नहीं बहिनी, बताओ अपन का मांग जांच है। जौन दान दहेज कहियो सब मिली भौजी, आप बताओ तो तुम कितना का ले, भैया तुम बताओ। अरे हम का बताई, बिटिया आवे हमरे घर में, हमार घर दुआर संभारे, हमका दान दहेज कुछ ना चाहिए। तुम चुपे चुप्पे बैठी रहा मूसिए, हमका बात करे दियो। भौजी हमार भैया का हड़के में लई ले जाना। अरे बहिनी वो का है ना, 5 लाख केस दे दी, हाँ, आ बाकी जौन है अपन इरीज फ्रिज कूलर पंखा, अपन जौन गिरस्ती का सामान, अब का है ना, अब कूलर उलर का पानी पिए के तो जरूरत ही है, लेकिन ओनाई तरह है कि बेटवा के शादी होई तो मिलबे करी, नहीं तब तक तो हम खरीदे होई थे। आ फ्रिज व्रिज रही तो अपन जौन है कि फ्रिज में यहाँ अपन ठंडाए वंडाए का होई जाई। अरे अम्मा, कूलर का पानी नहीं पिया जाता, तुम तो बैलानी हो। फ्रिज का पानी पिया जाता, कूलर में ठंडावा जाता, उल्टा कहा तू। अरे कौनो बात नहीं बहिनी, अपन जौ कहियो जौ मिली, सब मिली सब। तब बहिनी ठीक है, रिश्ता पक्का ही समझो हमारी तरफ से, का बेटवा? हाँ हाँ ठीक है, पक्का समझो। बेटवा हो, ए बेटवा, कहाँ गवा? पिसना इसना धरवाए, आ जल्दी जल्दी गेहूं वेहूं बनवाए दई, फटाफट अपन बियाह की तैयारी करा जाए। का मोटका, का मांग गया बिटिया वाले से दान दहेज में? यहाँ तुम्हरे शर्म नहीं आवत है? का शर्म आवे का यहाँ? अब करिया लड़की हवे, तो दान दहेज तो दिया इनका पारी, ऐसन का फ्री फंड में थोड़े बेह के ले आई। करिया लड़की है तो का भवा? अरे मिनहा कर दे तो तुमका नहीं रिश्ता पसंद रहा तो, हैं? दान दहेज मांगे कौन जरूरत ही? दान दहेज के दम पर तुम करिया लड़की कही रही हो, हैं? उनके सहूर गुण ढंग, पढ़ाई लिखाई सब चीज नहीं देखे तू? कितना सहूर गुण ढंग बताई नहीं, लेकिन नहीं, तुमका तो करिया दिखात है, ओके अंदर के खूबसूरती नहीं देखा तू। अरे ठीक है बप्पा ना, जौन अम्मा करत ठीक है तो करत, ऐसे थोड़े को करिया लड़की कर ली, हमका तो किंचो पसंद नहीं बिटिया। अरे तो भैया किंचो पसंद नहीं बेटवा तो मना कर दिया, हैं? काहे लड़की का जिंदगी बर्बाद करत तू ले दोनों जने? अरे तो बप्पा भला इनका तो काम कर रहे हैं ना पंचे, हैं? करिया लड़की उनके बेह के ले उबे, कम से कम उनके घर के सिरदर्दी हटी। भलाई का काम कर रहे हैं, बड़ा भलाई का, दहेज लइके। चल बेटवा जा, पिसना धरी आ जाए, का कहे दे तो बप्पा का यहाँ। जाओ हम पंचे देखी था ना जौनी नजरन से, वही नजरन से तो बप्पा देखे तो खुश रहे। अब देख काल से अपन अतना दान दहेज मिल जाई, कैश मिल जाई 5 लाख, बैठ के आराम से खावा जाई, फिर कमा धमा कौनो जरूरत ही नहीं। हाँ, वो तो है ही अम्मा, हमका पता है, तबे तो हम हाँ कर ली ना, नहीं हम थोड़े रिश्ता हाँ करी तो। चल बेटवा चल, बियाह की तैयारी करे के है, 4 रोज बाद बारात जाएगा। देखा जी, बढ़िया टेंट वेंट लगाइस कि नहीं, जौन करा के गाँव वाला टेंट? नहीं, टेंट तो ठीक लगाइस, भले है। वह तो हम कहे ना है कि गाँव का सुख पलावा का यहाँ टेंट का लीन जाए, बढ़िया टेंट तो लगाइस ही। चला और आगे की तैयारी करा जाए, बारात अवइन वाली होई, संझा होई गई अब। हे जी, अपनी बिटिया के शादी निपटी जाए बिचारी का। हाँ, इके कौनो लड़का पसंद ही नहीं करत रहे, कौने दैया दुखन मत एक लड़का पसंद आवा। और चाहे जौन दिया लिए को हुए शादी में यहाँ, अगर दुल्हा भन्नाई जाए कि हमका ई जिद पाड़ी जाए, हमका ई लिए का चाही, तो पीछे न हटे, कर्जा पानी लइके, लोन लान लइके, चाहे जहाँ से अपन कई दिन जाई, निपाटे तो है ये, पीछे न हटा जाई अब। तुम टेंशन ना लियो, हम करबे तो है अपनी बिटिया का यहाँ बियाह, अच्छे ठाट बाट से करबे, बारात थोड़े लौटे दियाबे, हैं? अब ठाना है बियाह, पैसा के टेंशन ना लियो। अपने मलिकवा से कही दीना है कि कम परी तो भैया पैसा वैसा धरे रहो, व्यवस्था करे रहो, मान लियो कुछ और मांग जांच बढ़ी जाए, अपन बाद में धीरे धीरे अदा कई दीन जाई। ठीक है जी, हमका यह तुमसे उम्मीद रही है। जाओ जल्दी जल्दी, मेहमान आवे लागे और तैयारी करल जाए, हमहू अपन देखी अपन अउ का करावे का है। अच्छा समधी, अब चलाई दियो फिर। हाँ समधी, कौनो कमी जस्ती हुए तो फिर माफ करे, कौनो गलती होई गई बियाह में तो माफ कर दियो। अरे नहीं नहीं, ऐसा काहे बोला समधी? ठीक है, बियाह की तैयारी अच्छी रही, जोरदार करे, खवाए पियाए, हमारे बरातिन का मान सम्मान दियो, दान दहेज दियो, और अति अच्छी अपने बिटिया संस्कारी दियो, और का चाहिए? जा बिटिया, अच्छे से रहे, ठीक है बच्चा बाबू, अच्छे से रहे हुआ, सास के सेवा करे, ससुर के सेवा करे बच्चा। जाओ दामाद बाबू, हमारे बिटिया का ख्याल रखेव, और कौनो गलती होई जाए तो माफ कर दियो। अबे दहेज में कुछ कमी है, हमका कुछ और चाहिए दहेज में। ई का कही रहे रे, केतना तो दिहिन लिहिन महतारी बाप इनके आए। हे भैया, कुछ कमी हुआ तो बोला हो, हम पूरा करें, पूरे बिल्कुल प्रयास करबे। बताओ, अउ तो सब चीज दीना, का कमी रही गए? दुलहिन के बहिन यानी हमार साली, इका तो हम आज तक का देखबे नहीं बहन, आज बियाहे में देखायो है, सामने परी है। तो दहेज में यहाँ अपनी साली का मांगी थे, हमेशा के लिए नहीं भाई, 2-3 महीना के लिए। अरे भैया, ई का कहत हो? कैसे जीजा जी, कैसे बोलत हो? कौनो हम दहेज में दिए वाली सामान आही? अरे साली तो आधी घरवाली होती है। अरे तुमका कौन हुआ हमेशा के लिए मांगी रहन दहेज में? बस जाए थोड़ा अपनी बहिनी के साथ रहे 2-3 महीना, तुम्हारी बहिनी के मन लगा रही यही बहाने, हैं? अपन रह के अपन चली आए 2-3 महीना बाद ही। अरे नहीं भैया, गांव समाज का कही के, बड़की बिटिया के साथे छुटकी के विदा कर दीन साथे, अच्छा नहीं लागत है। अरे टुनटुनुआ, पगलाए बगलाए का दिमाग माग है कि नहीं? हैं? छोटी बहन कैसे चली जाई साथे? अरे बप्पा, तुम समझतू नहीं ना, अम्मा होती समझ जाती। हमेशा के लिए थोड़े कही रहे ना, थोड़े दिन के बाद अभी चली आई है साली साहिबा। तो ठीक है, नहीं अगर ब्याज के माने तो कोनो बात नहीं ना। अब बैठाए रखो अपनी बिटिया का यहाँ, जब हमार मर्जी होई, जब विदा कराए के लेके जा, बारात जा रही वापस। अरे नहीं, नहीं, नहीं जीजा, वापस बारात काहे जाई? ऐसी बात है तो 2-3 महीना के तो बात है, चले के लिए हम तैयार हैं। अम्मा, हमका पठाई दियो अपनी दीदी के साथे, हम रह लियावे कुछ दिन, और फिर वही के बाद चली अउबे। रह दियो जौन है, कौनो दिक्कत नहीं ना। ऐसे बारात वापस लौटी जाई तो बदनामी ना होई पूरे गांव भर में। हाँ, साली साहिबा बहुत समझदार हैं, बहुत जल्दी अपने जीजा के बात समझ गई। चलो दीदी, तुम्हारे लिए कुछ भी करे के तैयार हैं, 2-3 महीना के तो बात है, तुम्हारे साथे रह लियाबे चले। जा अच्छा, दोनों जनी ख्याल रखियो अपनी बहिनी का यहाँ, ठीक है? जाओ। 2-3 महीना रखबे अपने प्यार के जाल में फंसाए के, कर लिया ब्याह बढ़िया गोरी गोरी साली से, और इनका बना लिया घर की नौकरानी कलूटा का। अतना सारा दहेज में कैश मिली गवा, अब गाड़ी मिलि गा चार पहिया के, सब सामान मिलि गा, और का चाहिए? फ्री फंड का साली के साथे बियाह कर लिया अब। चला अच्छा जाओ बेटी, अब फिर विदा कराओ। हे अम्मा, गिन ले पूरा 5 लाख कैश है कि नहीं? अरे बेटवा, 5 लाख काहे नहीं ना, गड्डिन से पता चल रहा। अच्छा बेटवा, एक बात नहीं समझ में आई। हाँ अम्मा, बोलू ना। अरे बेटवा, कलगुटी कइहाँ तो बेह के ले आए साथे, एतनी चमक दमक, एतनी गोरी गारी साली साहिबा कइहाँ कैसे मांगी लाए दहेज में? अरे अम्मा, हम धमकी दे दीना कि हम बारात लौटाई ले जाबे, और दुलहिन का जब मन होई, जब 2-4 महीना बाद विदा करा के लउबे, तो डेराए गए कि असना हुआ यहाँ बैठाए वक्त पर जाए। तो साली साहिबा कहिस कि जौन है कि हम चलबे अपनी बहिनी खातिन कुछ भी करे के तैयार हन। अरे अम्मा, तो नहीं जाना, 2-3 महीना खातिन बोलेन है, इका अपने प्रेम के प्यार के जाल मा फंसाई के बियाह कर लियाबे। और कलूटा बनी रही है नौकरानी घर की। देख लो अम्मा, कत्ते दिमाग से खेलेन, फ्री फंड मा 5 लाख रुपया मिल गए, अब गाड़ी मिल गया चार पहिया के, सारी दहेज का सामान, और गोरी गोरी साली मिल गया, वही साथ बियाह कर लिया, अब एक फ्री फंड का नौकरानी हो जाए कलूटी। अम्मा, एक बात और, हाँ, हमरी साली साहिबा से हुए वाली बीबी से काम धंधा ना कराइस, जौन करावे को वही कलूटा महारानी से कराइस। हम बहुत प्रेम करेन, जब से एका देखे ना एकदम दिल मा उतर के एकदम प्यार करे लागेन। चल अच्छा ठीक है बेटवा, ये पैसा वैसा बटोर के धर ले, 2-3 महीना बाद जल्दी से फंसाई ले, बियाह कराई दीन जाए। कहाँ गई साली साहिबा? पता नहीं जी कहाँ गई। अरे जीजा जी, हम इधर हन। अरे साली साहिबा, कहाँ चली गई रहे? अरे जीजा जी, अब का करी, तुम्हें पंचन के साथे हमेशा रही, अपनी दीदी के साथे हमेशा थोड़े चिपकी रहबे। अगर हम ही चिपकी रहबे, हैं, तो तुम कैसे टाइम दे पाई हमें दीदी का? ऐसे थोड़ा अच्छा लागत है, थोड़ा प्राइवेसी चाहिए ना। अब साली साहिबा दहेज में आई है, तो एका मतलब थोड़े कि दीदिन के साथे चपकी रहे। अब गए ना चाचा के बिटिया जौन तुम्हें उनसे बतलाइत रहन बम्बा पइहाँ बैठ के। अच्छा ए साली साहिबा, चलो तुमका अपने हियाँ बाजार के मार्केट लागत, हमरे हियाँ बहुत अच्छी टिक्की और गोलगप्पा बनावत, चलो तुमका खवा लाई चले। हाँ, हाँ, बिटिया, जा तू ना खाए आओ जाए। दुलहिन लियो, अब 8-10 रोज होई गई बियाहे के, अब काम धंधा करे लागी हो, लियो जाके बर्तन वर्तन मांज डारो तुम तई। ठीक है सासू मम्मी जी। अरे मम्मी जी, बर्तन ला हम मांज डारी। दीदी कहियाँ बैठे दियो ना थोड़े दिन, नई नवेली दुलहिन है, ला हम मांज डारी। अरे बिटिया, जा तुम गोलगप्पा चाट वाट खाया जाए। हाँ, अपने जीजा के साथे घूम घाम आ जाए। काम धंधा करे दिया तुम्हारी दीदी कहियाँ, ई घर की पतवा हाँ ही। का नहीं पतोहिया, हम ठीक है कहन ना? हाँ सासू मम्मी जी, ठीक है कहो। जा घूम नहीं हो तू अपने जीजा के साथे तुम। पर अरे साली साहिबा, पर वर छोड़ो अब, चलो जल्दी से हमारे साथे, तुमका बढ़िया अच्छी स्पेशल टिक्की बनावत, चलो तुमका खवा लाई चले। अपनी दीदी चिंता ना करो, अब वो अपने घर मा आई गई, आ तुम कतने दिन की, तुम तो मेहमान हो, चली जाइयो, हाँ, खाए पी लियो, घूम लियो हमारे साथे, अपने जीजा के साथे। अब दीदी के ना टेंशन लियो, दीदी खातिन ले आओ बढ़िया पैक करवा की टिक्की। अच्छा चलो जीजा जी, हमरे प्यारे जीजा जी, जब इतना कहिन रहे हो तो चलो फिर, तुम्हारा इतना मन है घुमावे का, टिक्की या गोलगप्पा खवावे का, तो चलो खवाए ला चले फिर। आ जाओ साली साहिबा, गाड़ी स्टार्ट करी, अपनी साली साहिबा घुमा लाई। अब क्या पतोहिया, अब तो छोटी बहिन ही है भाई, का जीजा है तो का पद बना था घुमावे का, हैं? हाँ सासू मम्मी, वह तो है ही है। मांज ले बासन, मांज ले, अबे फिर रसोइया में यहाँ खाना वाना बना ली, चौका उका पोती के। चल हमार बेटवा लइके फुर्र होइगा, ये इतना धीरे धीरे पटाई लई। देखे साली साहिबा, अच्छी रही ना हमरे हियाँ के टिक्की? हाँ जीजा, बहुत अच्छी रही टिक्की। यही तना हमें हियाँ के मार्केट आवा करो, बहुत अच्छी अच्छी चीजें मिलती खाए का। कहे नहीं साली साहिबा? हाँ, अरे जीजा, थोड़ा दूर हट के चलो। अच्छा, आ जाओ, आ जाओ। अरे तुम साली आधी घरवाली हो यार, इतना तो हक बनता ही है। हाँ अम्मा, बताओ काहे खातिर बुलायो? अरे बेटवा, दिमाग से सोच, अब 3 महीना होए वाली है तोर साली साहिबा जौन जाए वाली है। हाँ, अरे भैया, जरा दिमाग से सोच, 3 महीना होए वाली, जल्दी से बियाह कई ले पटाए के, नहीं तोर साली चली जाई तो फिर समझ ले गच्चे में जाई है फ्री फंड का। हाँ। अरे अम्मा, करा तो हमहू बियाह चाहित है, कलूटा के साथे थोड़ा हमार गुजर बसर है। जान तू अम्मा, एक दिन हम कलूटी से बात नहीं करी था। अब का करी, हमका बिल्कुल पसंद नहीं हुआ कलूटी। साली साहिबा से प्यार करी तो उन्हें पसंद है, यही खातिर तो 3 महीना के लिए दहेज में मांगा, मगर का करी, कसा कही कि हम तुमसे बियाह करबई। अरे भैया, इमा कहे का कौन बात है? सीधा अपन लई जा, कोर्ट मैरिज कई ले। हाँ, को का करी पाई? कितना बड़ा धोखा दिया हमारी बहिनी के साथे, हमारे साथे। अरे, ई काया कर तू साली साहिबा? अरे, तुम हुए वाली हमारी दुलहिन आई यार, हमका ऐसे मारा जाता कहूँ? अरे, हमार पूरी बात तो सुनो, हम तुमसे बहुत प्यार करी था। हमसे प्यार करत हो, हमारी बहिनी के साथे बियाह करे हो, हमसे प्यार करत हो, डबल गेम खेले हो, हैं? हमारी बहिनी के नौकरानी बना के धर दी हो, आ हमका हमसे प्यार करत, हमसे बियाह करी हो तुम, हैं? तुमका तो आज हम छोड़ब ना, जीजा कहो, ई तो बड़ी खतरनाक निकरी, देखइ न खाली गोरी गार लागत। अरे अम्मा, बचाई ले, बचाई ले अम्मा। अम्मा ना बप्पा बचइहैं बा, तुम्हारी अम्मा कहिया झोटाना पकड़ पकड़ जौन जूरा बांधे ना, अबहिन पटकी था। हाँ, तना बड़ा धोखा हमारी दोनों बहिनिन के साथे करे, पुलिस बुलवाए के अबहिन दुई जन का महतारी बेटवन का अंदर कराई था। दान दहेज के चक्कर में, हमका पंचन का धोखा दिए के चक्कर में यहाँ हमका लाए धोखे से यहाँ बियाह करे खातिर, हैं? हमारी अम्मा से 5 लाख रुपया हमरे बापा से लियो, गाड़ी लियो दहेज में, हैं? 3 महीना के लिए हमका कहि दियो दहेज में चले, हम कहेन चलो अच्छा, ऐसा ना कहा तो ये घूम घाम यहीं चले, अहिया तुम इरादे दूसर है तुम पंचन का, अब तो प्रसाद मिली। अरे छोड़ दे बहिनीवा, छोड़ दे, तो जीजा आही। जीजा आही, ऐसे जीजा होती है? जीजा आही तो जीजा तरह इनका रहे चाहत रही दीदी। अब तुमहू कहिया रहा का नहीं ना तने बड़े धोखेबाजन के साथे। चलो हमरे साथे घर, यहाँ नहीं रहा के जरूरत है। अब जत्ता ही दान दहेज दूनो जने महतारी बेटा मिलके ऐंठिन ना, सब सूद ब्याज समेत अबहिन पुलिस का बोला के वापस करवाई। हाँ? ए बिटिया, छोड़ दे, छोड़ दे, माफ कर दे हमरे बेटवा के, हमहू के माफ कर दे। तोरे साथे बियाह कउनो ना करी, तो दीदी कहिया रखबे अच्छे से, रानी बनाए के रखबे, रानी बनाए के। ए हाँ साली साहिबा, छोड़ दियो, छोड़ दियो, तुम्हें दीदी का रानी बना के रखा जाए, छोड़ दियो ना, पुलिस कंप्लेन करो ना, दहेज वापस लियो। मका तो वहीं जूरा वाली बूढ़ा तुमहू का बहिन बताई था, वही जौन टिल्लहने पर बैठी खटिया पर ना, उठा उठा पटकी था हुआं से।